भैया, ये, रुका यार, हमको तो बस सारे के बहुत जोर लगे। यार, चलता है, रुक जा। को भैया, हमका कहे लगत हो? कसु, खुरपो उरपो यार। का हो खुरपा? अरे यार, जोन खजरवा निकले को उनिबे ना भाई तू यार। हमरे यार, बड़वार आदमी है ये, हमारा गड्ढा उड्ढा खोद के तैयार है। आओ चला गड्ढा दिखावत है, खोदा। चला दिखावा। आवा। आवा चला दिखाई। दिखावा। या बा, या, या। कसो? हाँ भैया। ना रे, तू इन सब बुल मुंदे अगरे मतलब? जब यार खुदवाए है, मुंदवाऊ ना। जा फिर करा। करब तो है ये। अरे यार, हमरे यार रिश्तेदार आइ रहन, मकरा के रोटी बन गई, साला चलते देहिया। सारे जोन तू बिल्ली में करत झाड़े ना, का दिन जब तोहार मजदूर तोरे फरुआ काठी मारियन ना, तो सब लंबा दे लटक जाए तोरे ओथा मा। मारे तो हमका मारे कि तोका? ओ महेश भैया। हाँ। आज यार शिवरात्रि है यार, आज मेला वेला चला जाए कि नहीं? चला जाए हो। आज चला जाए, 3 बजे चला जाए। का सो कहाँ नमकीन महकत है यार एमो? आवा या छानत हई हो, आवा। को महेश के खोजत आ? हम का खोजत है यार? अरे यार। ये यार कीड़ा काट लीस यार। अरे मोरी माई रे, कीड़ा काट लीस। अटक गल लंबरदारी। कीड़ा काट लीस। मजदूर तोर फरुआ मार दे यार। चल रे, झाड़े तो काम, चल उठा, उठा। बचाओ, बचाओ। अरे यार, कीड़ा काट लीस यार, आओ, हम अरे सारे सोच तो लेबे। यार, ले चला यार। सोच ले यार, कहा थी। यार, सोच अपना हमका ले चला यार। चला सारे झराई तो हमारे यहाँ। ई रहिए माँ मजदूर हैं काटे हैं, इनके मजदूर हैं खोदे हैं। अरे यार, अबे अपने खर खोदौना के भेजे रहे यार, जड़ी बूटी का, तो कहूँ देखाते नहीं बाटे, लइके कहाँ चला गा है, कहाँ नहीं अबे। बाबू, चड्ढी पैंट दे। का भा रे? पता नहीं बाबू, कैसे पैंटवा गील होइ गा। कैसे भीज बे? अरे बाबू, का बताई, जड़ी बूटी खोदत रहे, एक ठोर मोट के जड़ आइ गया, वही के का कहती, खूब जोर, दोनों हथवा जोर लगा के खींचे, का कहती, पता नहीं कैसे गील होइ गया बाबू। हाँ, सारे नहीं के झाड़े करे, हाँ, जा दोसर पैंट पहन के आओ। ए यार भैया, जल्दी ले चला यार। चला, जल्दी। आज शिवरात्रि के दिन ओहा अगर बिलिम झाड़े करे। अरे बाबा, बचा ले, बचा ले बाबा, बचा। हाँ, हाँ, हो। बाबा इनके गरहा झाड़े करके फरुआ मार दे। अरे फरुआ मार दे, बात कौनो डॉक्टर खिया लेके आ, हिया का लेके आया? बचा ले, नहीं फरुआ नहीं मारी, ये कीड़ा काटे है बाबा। कीड़ा काटे है बाबा, देखा झारा भाई। जब कीड़ा काटे रहन तो मोहना से चूस के जहरवा निकाल दे एक रहन। जाने बाबा, मतलब हमार मोहना नहीं पहुंचत। अच्छा लावा, फिर हम चूस के निकाल देते। बाबा ला देखा, हम खोलत ही, आवा, आवा। ए सारे, हुआँ काटे हा, हमार बंगाली बाबा नाव है, अब तो हमार झाड़ा फूँक लगावे के पड़े। हटा, हटा, बाबा देखा था। अरे क्या झाड़ा फूँक लगा लेते। दांत लगा के बाबा। जड़ी बूटी का मलत रहा, वही सब बिख उतर जाए। हाँ बाबा। मलत रहा। बाबू, नमकीन के पैकेट खोले है का? हाँ, हाँ, नहीं, छान के आया नमकीन, अब खाता नहीं। तो यार, हम सोचे सही सही नमकीन खुली है। इनके नमकीन श्याम वाली है, बढ़िया ओरिजिनल कंपनी है, खा देते हैं तो। नहीं तो चाट लगा रे। जा, अब सही हो जाए। चलो ठीक है बाबा, ले जाते हैं इनका हम। हाँ, जा। आज से दिल्ली में ना करा झाड़े। बाबा जी। चला है हमू चला। भैया, अरे नहीं तो आप लोग सीख ले जा कि लैट्रिन बाहर नहीं करे जाए क्या, जो है वही में करत जा, नहीं ऐसे सबके साथ घात होए। भैया हो, अगर हमारा सबका वीडियो आप सबको अच्छा लगता है तो चैनल सब्सक्राइब करें और लाइक करें, महेश पाल कॉमेडी। और हाँ दीदी बहनी, तू सब कह दे, जा देखत या दीदी। ज्यादा से ज्यादा शेयर करें।